बुलाओ, जल्दी बुलाओ, सामने बुलाओ। अरे साहब, ऊ आ जाए, चला गा है, थोड़ा आप लोग से डर के मारा भाग गा है साहब। कै दिन भागी, ओका हम दौड़ाए, गोली मार, दौड़ाए, दौड़ाए। नहीं साहब, गोली वोली ना मारे साहब, आप जगह जमीनिया आप लइ लें, हमका ना चाही। ऊ तो लेबे करब, अब तोहरे बाप का औकात नहीं हो तो हाथ लगाए दे। कहा थे बाबू? हाँ बेटवा। आज खेत बटाए के रहा। अरे तो मना हम थोड़ी करते हैं कि ना बटावा, हमहू तो चाहते हैं बट जाए। नहीं बाबू, बहुत दिन होइ गया है, फलाने आज तक कब्जा करे हैं, ओमा अगर जोतई बोए ज्यादा देत गारी हमका देत ही। आज ओका हम बटवाए के रहा, बटवाए के रहा बाबू। ए बचवा, बहुत बड़ा रंगबाज बा, तोका पता चटा नहीं बा का? अरे रंगबाज होई तो हमार कुछ उखाड़ लेई का हो? अरे समझदारी से काम लेहे होत है, अगर उ रंगबाज बा तो दुनिया मनई अरधान प्रधान काहे बनावत है? अरे अरधान प्रधान बनवा तोका हमहू पता है, मुला सबसे बड़ी समस्या यह है कि ओकर भाई नौकरी करत है। अरे चाहे जवन करत होय, प्रधान के बुलावा, पुलिस दरोगा बुलावा, मतलब जौन उसमें होई जात है, दंगा लड़ाई में ना काम सही होता, नियाव करवा ले सबको बुलाई। अच्छा, ये बताओ बाबू, प्रधान ससुर हमका हिस्सा दे दी का हमार? अरे राजू, हिस्सा वाली बात नहीं, ओकर पलड़ा भारी है तो प्रधान वही कहती जाई, हमरे तोहरे कहती थोड़ी आई। अरे बाबू, इतना डेराव्या तो कम से कम हम तो इसे हमेशा सब दिन बटुरे ही रहब का? ए बचवा, हम डेरात नहीं है, सबसे बड़ा समस्या यह है, हम तो बहुत गरीबी में है, वो पैसा वाला अरे है। एक दाईं प्रधनवा को बुला के देख ही लेना। अरे बाबू, तू लोग डेरा ना, हमरे पास मनई है, जहाँ 1000-1500 खर्चा करे ना, चार छह लौंडा के इकट्ठा करब, पूरा ऐसे सब अपनी आए ले, समझे कि नहीं? डेर के ना रहो करा बाबू, जान ले। अरे बचवा, डेरे वाली बात नहीं है, देखत है, ये करत करत हमार बुढ़ाई आए के घरे में। तू डेरा, तू हो अम्मा डेरा, हम जात ही। कहा ताई हो, ये अपन बेटौना के दिमाग नाही बा। आजकल जमाना में देखत हा, बोकरी बोकरा के वादा बा, मनई के वादा नाही बा। चार मनई बोला के समझौता कराई ल्या और एका छोड़ा ना के लिए। अरे हम समझौता कराए ले, मुला हम सोचे दे तोहरे एक बेटवा है, उस ना हाथ धो बैठा तू। इहे तो हमका डेर याद ही से कहा थे कि प्रधान, प्रधान के बोला लेना, समझौता कराई ल्या। अरे प्रधान उधान के लगे हमका कहा हम चला जाब, ओकर बात नहीं है, हम मना नहीं करते। मुला एका समझावा। हाँ, हम चलते समझाऊ। अब चार लुटेरा के संगे घूमिहे, बर्बाद हो जइहीं। हाँ, हाँ, सही कहा था। चला देखी तब। कहा थे? हाँ, बोल। हम चला जाते हैं, बाबू साहेब हरे लगे, जमींदार हरे लगे, मिल के आवत है राय मसूरा कह के। तू जा, हम तई गाँव में टहर ले, एक चुरकाई वही देई। अब अगर मिली ना, ओका समझा दू कि ज्यादा लफंगैया चक्करिया में ना पड़ा है। ना समझाए दे। नहीं पेलाए जइहें। ए ससुर, दौड़ा धूपा कहाँ, जितना ससुर दौड़ धूप ले, दौड़ धूप ले, जितना दौड़ा धूप ले, धूप ले। जब हमरे खेते सामने बा, एका हम अपनाई के छोड़ब, चाहे जवन हो जाए। तो गाड़ी सड़ लगा दी, तब कुछ उखाड़ ये काहे धोखा है, खोद देगा। कैसे धक्का देता बे? ऐसे दे बे। कैसे देबे ऐसे बे? दे बे, जबरदस्ती लेबे का ते? यह ठोंक दे सीधा भाई। अब ऐसे ठोंक दे, ऐसे बेल के जान नहीं। लगाई का धुराई भैया लाए अपने? लगा, हम लगा दे, का कहा तिवारी के लगे। लगा दे के ला तिवारी, हमरे भैया ज्यादा पहुँच कहाँ गया? मैं लगाऊँ भैया लगे। एक बार फोन लगाई, पूरा थाना हिल जाइए। देखे तेरे भैया का उखाड़ा थे हमार। हाँ, छोड़ पहले, बस हाँ, ये चल, छोड़। ये चल। हाँ, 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 लगाओ। भाई, हमारा कहाँ? तोर ये कहाँ जमीन है? कहाँ जमीन है? ये जमीन है बे। अरे, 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 माई हो। दई मारो, पैसा नहीं। गाड़ तो खर्चा खोद दी। ससुर गाड़ी में दम नहीं, आज जीते ही आए यहाँ। हाँ? अरे दादा हो दादा, ई सरवा मारता है। जा साहब, हाथ लगो बे। अगर एक माई का औलाद है, यहीं रुका रे। जा, जा, एक माई नहीं तो चार माई का औलाद है, ई बारे ते भाग, ये चल निकल। हाँ, तो हाँ, देख लेब ना। ये रुका रहे बे। कुछ ना उखाड़ सके, चुटकियों में चुटकी बजा दे। एक बार भैया ला अपने फोन लगा दे, पूरा थाना तोहरा घर तलक, तोहरा घरे तोहका छिदवाई दे भाई। तू जा, चल, हमारे की रोवा नहीं टेल कह सकता, जा। कहा ताई केहू मिला उला तोहका? अरे राम हो राम, के ओकरे खिलाफ तैयारे नहीं होता है आवत का। इहे तो पूरा गौना हम नाच जाए पी लई कि नहीं, कहत है हम ना जाबे, हमार तोहार साथ केहू न देई। ओकरे घर में जानता पुलिस दरोगा है, कहीं पौआ ओजन बा, ओकर सब साथ देई, हमार तोहार केहू न देई। अरे जब कहत रहे कि बड़वा के पढ़ाई लिखाई द्या, कम से कम नौकरी चाकरी लग जाई, तो तब तो तू नहीं समझू। हमरे न ऊपर तू दोहमत देहा। दोहमत दे के का? जब भेजत रहे, जब ये पढ़ाई, तू ही अरहरी में सारा के खेलत रहने। अब बोलबे कुछ? अरे हम ई कहत है, हियाँ देखत जहाँ बाप के चड्ढी फटी है, और बड़वा का कहत है, दबदबा था और दबदबा रहेगा। हाँ, ये अपन बड़वा बेकार तो बा, बतिया सही है। बड़वा बेकार नहीं है, आज नौकरी पाई गया होतेन तो दुनिया जय जयकार करत। हाँ, ई नहीं है। नहीं हो। आज हमार बतिया नहीं मानस, न तोहरा ही मानस, दुई लवंडा के लेके बर्बाद होई गवा। और का? आज पढ़े लिखे होत, नौकरी होत, त दबदबा ओकर रहत, ओकरे पीछे हमरा तोहरा रहत। और का, सीना चौड़ा रहता। हाँ, और आज उ जान ला कि मान सम्मान रहत, दबदबा रहत है, पावर रहत है। अब हमार तोहार पावर हट गई है। चला रोई गाई, अगर किस्मत में होई त धरती माई मिलबे करी, नहीं जइहैं, सीधे का काम करब। चला। अरे तो जब वो माने के तैयार हो तब ना। हाँ, चला आवा, चली देखी तो। तो चला फिर हाथे गोड़े जोड़ लेते हैं उसे। हेलो भैया, उ ससुर का आज चिलम चटुआ, जौन यहाँ अपने धनवा के दो बगली परती रही। हाँ, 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 जौन कह रहा ओकर ले का ससुर नाप ओप करवावे कहत रहन, कहाँ पता न कौन छह सात लौंडन गुंडा बोलवावे। हम कहे भैया, अपने भैया के हम फोन के बोला ले तो कहत है, तोरे भैया एकदम अपने हमरे अंगूरी पे ना साले तू। हाँ, हाँ। ससुर हमका मरबा उबा को पैंट ही पैंट मारता। हाँ, जैसे हमरे खून अस बहा बाटे, ऊ खून बहा चाहिए बस, हाँ, खून के नदी। हाँ भैया, तू आवा, जल्दी आ, तो तू एक गुंडा बोलवा यार, एक गुंडा के गांड में। हाँ, हाँ, वर्दी में आया, वर्दी में, ताकि देखते मन फाड़ के दोना हो जाए। आवा। अब आवत हैं, अब इनके गुंडा इनके गांड में तोड़ देंगे। अबे तू माना ना है, हाँ? तोका रोके रहे ना। ई जौन यहाँ पे हगत सहूर ने नान नान गदेला मरवावे खातिर फोन कर दे भैया ला आवत बाटे। के तोका पेल के मार दे हैं भाई, समझा था कि नहीं? आ जा, पेलो, पेलो, पेलो। बस करा, बस करा, बस करा, होई। मार दी का भैया, कट। नहीं, नहीं, बस, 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 चला, चला हियाँ से, चला। मार, मार के सारे चुतरवा फुलाए देन एकदम। भैया निपोरी पता नहीं का करता है, गांड में बंदूक डाल के बन गया है ऑफिसर। भैया। कर दे, का बोल रहा? ए, टेंगारी। का बोल रहा बे? के मारे? के मारे का मेरे शौक लाग रही ना, लेटे अरे, खड़ा हो। कहा था। पहले खड़ा हो। के रहा? कहाँ गया था? कहाँ गया सीधा चट? ससुर आ रहा, ससुर गुंडा बोलवा के मार मार के। गुंडा को गांड में मार डाल। रीढ़ तीर एकदम तोड़ डाले आज सारन का। तो कैसे मार दे भाई? सोने बेकार आए। चिनारी के तोरे भाई मार मार के हाथ गोड़ एकदम लकड़ी कइ दे। हम गांड कइ ठिया रहे, कइ ठिया रहे बताओ। नाम बताओ, बोल रहे हैं, नाम बताओ। इतना रहन सारन के कौनो नामो नहीं पता रहा, ना देखिन पाए कितना रहन। ओकरे घरे चल, ओकरे माई हम छट्ठी के दूध ना याद दिलाए दी, एक दिन हम अपने माई के पैदा नहीं। चल रे। चला। और वो उठा। बंदूक रे गांड में मारे। गांड में? हमरे मारे यहाँ सारे। अरे बाबू। हाँ, बा बचवा। अरे, तीन चार लौंडा रह गए। हाँ। वो कहाँ हम एस के पेलवा, एस पेलवा है। बाबू, ओकरे ससुरे नहीं आवत जाती है। अरे ससुर, ए तीरा मारे चाहे केहू का? अरे बाबू, बाबू हो। हाँ। हम जात है घर में घुस जाए, अगर के पुलिस वुलिस आई हमका बताया। जाना बेटवा, तू बहुत बड़ी गलती करे रहा। हम सोचे सहूलियत में जमीनिया कुछ लई लेइत, लेकिन तू ओका मार के चला आया, बहुत गलती करे। अब पता है तोका उनके पावर केतनी है, अब उहउ जमीनिया चली जाई। चला बेटवा, तोका जल्दी हम बंद कइ देई, यही दम हाथ। अरे तोहका तो जमीनिये के लागी है, तोहका ई सोचे चाही कि ओकर भाई पुलिस में है, हाँ? ये ससुर का आहे तनको ला शर्म एकर लेके जा जल्दी घरा में। बाय गई है यहाँ। चल, चल तो बताई, चल। अरे बाप रे। ज्यादा पेल देन का? अरे पूछा जी, तू पता नहीं ए, क्या। गजोधर, पहले कुर्सी के लिए बताई। पहले कुर्सी लाओ। साहब को कुर्सी लाओ, साहब को कुर्सी लाओ। साहेब को नहीं, हमका जरूरत है, हमका। अरे मोरे माई हो। अब आप बेटा का हमको बोला। का बा साहेब? पहले ओका बोलाओ, इज्जत कितने बाद में गारी से बात करो वही। अरे साहेब, बहुत गरीब आदमी है। दूर हट, दूर हट। अरे साहेब, हमार हमसे दूरी से बात कर, दूरी से। दूरी नहीं साहेब, हमार बेटवा ना। ओके, हम शकल देखे चले, वो बोला। आई। कहाँ पे गिरी मार? अरे, कहूँ चला गए रिश्तेदारी। इतनी गांड में गोली दागम ना, तबे तू खोखा बिने में 1 करोड़। बोला ओका, सामने हमरे ही खड़ा करो, बोला। जब साहेब नाही बा, तो कहाँ से बोलाई? इतनी बड़ी औकात, हमारे भाई ऊपर हाथ छोड़े। हमरे भाई, इनके भाई के ऊपर हाथ छोड़ से ओका चला बोला, गवा। कहाँ बा? घर में लिया ना है। अगर तू कुछ कह ना पाया तो समझ लेन भैया तू एकदम। ए साहेब। चुप रहा। ए गजोधर, हाथ ना लगावे करे। सामने बोला। अरे। खोखा चाहे पादा, चाहे मर जा, ओका बोला के सामने खड़ा कर। बात है साहेब। साहेब जाने हम हाथ छोड़ के जानता है ना, बुलाओ का सामने। ए साहेब, साहेब, पहले हमारी बात सुना। बहुत गरीब आदमी। अब भाई हम उल्टा से लगा देते, बाहर तक कर ले, ओका बुलाओ। अरे साहेब, वो चला साहेब, हाँ, बोला। बाहर गए। बाहर गए, कई दिन बाहर रही हैं? अरे आज यहीं। जौनन ने खा गए, दौड़ा के गोली मारा उनका। ए साहेब। हाँ। ऐसा है ना, बहुत गरीब आदमी है। कुछ ले है, अरे। का ले? हाँ, टोकिया में 100-150 गठियाए। अरे तो जाए के बचवा के दवाई दरमत मरहम पट्टी करावे। बचवा के दवाई दरमत। ए साहेब, ला दवाइया कराई ले, हाँ। ला, 20 रुपया हम ले आई होई। का है, का 120 रुपया हम दवाई? जल्दी बोला, सामने बोला। अरे साहेब, तू आ जाए, चला गा है, थोड़ा आप लोग से डर के मारा भाग गा है साहेब। कई दिन भागे, ओका हम दौड़ा, गोली मार, जान ले, दौड़ा, दौड़ा के। नहीं साहेब, गोली वोली ना मारे साहेब, आप जगह जमीनिया आप ले ले, हमका ना चाही। वो तो लेबे करब, अब तोहरे बाप का औकात नहीं हो तो हाथ लगाए दे। ए साहेब, ला पैसवा ले ला। पैसा कौन? अरे साहेब, तोरे गोड़े गिरी तोरे साहेब। पैसा गर्मी ज्यादा है का? दवाइया करावे बरे साहेब। हमका ना चाहिए, रुपया पैसा कमी है का? गोला है, बहुत ज्यादा पैसा गर्मी जी देखावा हो, नहीं क्षण भर में गर्मी अगवा उतार दे। अरे हम बहुत गरीब हैं। और पैसा, पैसा जो करती है, यहाँ आए, हमारे मार के चला गए, इतना मारे, इतना मारे, आई, आई। चलो। कई टांगा लागी भैया, हमरे मार। चुप, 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 हम पैसा तो रखा जब बोला, वो हमा, इसको ना हो, हम उनका मुरथल बनी। अरे साहेब, आप ले जा, हमका ना चाही जगह जमीन। वो हमका बीच चौराहे दिखाई गया था, ओका बीच गोली मारे हम छोड़ब ना, जान ले, ओके फांसी है गोली। अरे हमरे चल एक बे। बाड़ा बहोरा बेटवा है। ओका तू बचा के रखे बस, हमें सामने जो पड़े, वही दिन पेला उनका। आई रे। हमरे भाई के इतने मार के गुंडा बनता है, गुंडा जोधा हो गया, गाड़ा गुंडा। गुंडा ही उनके गांव में भी जोर पावे। ये पहले बता। बोला। सारी कमी तोहार या कि आज तोहार बाड़ा बेटवा बर्बाद है। हम आए के तू कहबे करबे, हम जानत है, आपन कमी न निकलबे। चला गोड़े गिरा, हाथ जोड़ा, मनावा। अब मना देखा, कहे तो ओकर पढ़ला तो जाए कर हरी में पढ़त रहा, देखियो पावर का चीज है। ओकर भाई नौकरी करत है, हाँ, हाँ। पावर बा। चला गोड़े हाथे गिर ले, ओकरे घर चल के सियान ओयान से। हाँ, आवा चली जा।